चाहे महंगा सस्ता तोर दाम रे सिलेंडरवा। जाए के रहल आदत कहे लगवले रे मुअना, लगवले रे मुअना। तोरे रहते चूल्हा पे रोटी नाही सेकली रे मुअना। सासई के कहवा न कइले रे मुअना। कभौ नाही फुकनी चूल्हा में लगवनी रे मुअना। का भा दीदी, काहे रोवत हऊ? सिलेंडरवा छोड़ के चला गा हमें। ए दीदी, उ त होइन के रहा। अब ना सस्ता मा आए, महंगा मा आए, लेकिन आए जरूर। अरे बहिनी, हमार लड़किया कुल भूखा पियासा हन, कैसे खाना बनाई? हमें तो छोड़ के चला गए। लगा नदी गेड़ घुमारे के रहा, बताए दे तो पहले हम सब मजे भराई ले। सही में फिर लौट के आए? हाँ आए, भले सस्ता में ना आए, बहुत महंगा आए, लेकिन आए जरूर। सही कहत हऊ छोटका? हाँ, उ तो अउबई करे। अरे बहिनी, मुअना पहिले बताए होतई, चूल्हिया में खानवा बनावै सीखित बहिनी। अबई सीख जा, अब ई मुअना त मरिन गवा। चूल्हा में त लुकी लाही लगावै जानी बहिनी। सीखे के त पड़बई करे, ई त मरि गए। 2 दिन में हमें लात हमारो खतम होइ जाए। अबे तहार जियाता? हाँ। सांस आवत जाता? धीरे धीरे हुचुक हुचुक आवता। अरे करे हम मुअना के देखे ना, हमरा उ अटैक आवे वाला रहा, भले आई बताई दू, आज भले चला गवा बा, भियान अउबई करे। हम तो कहत है भूत ऊत ना जे, चला गाड़ द। का भवा दीदी? अरे जाई के रहल आदत कहे लगवले रे मुअना। मत रोवा दीदी। रोवा जिन, ई आए फिर। कहिया आए बहिनी? ये तू संतोष देत हऊ, ये संतोष देत है, कहिया आए? तै सस्ता में ना आए और महंगा में आए। हाँ। हाँ, आए। आए? हाँ। आए। चला बहिनी, आज सजवई कहीं चला गए, 9 बजे। परेशान होइ गई है, खतम होइ गई, संझवई की अबे तक इनका बॉडी रखे आओ। उ गोइठी सुलगाई के, अगरबत्ती सुलगाई के लइके बैठी है, का करी बहिनी? मरा ना आए ने, मर त गवई बाटे अबे, फिर आ जाए। हे दीदी, हाँ? ई त खतम होइ गया, एकर बॉडी अबे तक रखे आओ, जा गाड़ दे। गाड़ दे का। अरे बहिनी, कैसे गाड़ी, बड़ा माया लागता। जानत हू छोटका, एक हाथे कबहू हम चूल्हा खाना नाई बनाए रहे। उ तो सही बात बाटे, लेकिन अब खुदई नाई बनाए रहे 2 दिन। अबे 2 दिन हमें लागत हमार चले हुचुक हुचुक सांस लेता। हमार बूढ़ा सुनिन सिलेंडरवा चला गया ना, तब ऐसे ना एकदम साइलेंट होइ गई हैं। कहत हैं करे अब पतोहियन के पता लागे, पहिले से कहत रहे माई लोगों के, चूल्हा में काड़ी बारे सीखला, खाना बनावे सीखला, तब तो वही घमंड रहा, अलगाई जाबे। हमें सबके अटैक आई जात बाटे सुन के। अरे बड़का तोसी का बताई, एनहे लेकिन रात से टेंशन पड़ी है। हमार खतम होइ जात, हम कैसे जी? हमार तो खतम ही होइ गई बाटे। हमरे चूल्हा बनवे जगह ही ना आई भाई, नहीं लइके तो एक कोने कतौ धइक बनई ठोक के खाई लेत रहे। हाँ, अब हम का करब, 2 दिन में तो हमारा नहीं पुर जाएंगे। तब का करी बताओ? हे नहीं मुअनु के देख के बड़ा हमें गुस्सा आवत है। ई मुअना घमंड से हम अपने घरे अलगाई गई रे। मनई परदेसो रहा था तब बनई लेत रहा। जेतना इनका देखबू, उतना रोबू। हमार मन कहत गाड़ दे। अरे मुअना आदत लगाई के चल गए रे मुअना। रोवा जिन रोवा, हाँ दीदी। कुछ ना होए। अब जा वो चूल्हा बार के बनवा। हाँ, नहीं तो हीटर उटर खरीद ला। बिल तो ऊपर से जाए। छोटका बड़का, एक बात बतावा हमें, इनके का करी अब? गाड़ दे। गाड़ दे। तो भूत उत आ जाता एकरे ऊपर। चल। अकेले परेशान होइहे। ए बहिनी, अब कहाँ जाई कफन लियावई? कफन रहे, चल हमसे खरीद के लेकर आए। एके मनसेधू वाला धोती बा, उज्जर के चले? चले कुल उज्जर। हाँ, ले आवा। ए बड़का, जा हमरे घरे में से निकाले आवा। अबे मर गया ने, नहीं छुए है, कैसे जाई लियावे? जा तू ही ले आवा। ठीक बा। उही हमरे बरंदवा में बा। छोटका, यही भरोसे में इतना कूदी रहे, घरे में सबसे लड़ाई कइले, झगड़ा कइले कि चला गैस बा, बनाई खाई तब ले। नदिया गाड़ा छोड़ चला गया। हम एक भरोसे कूदत रहे, बहुत कूदत रहे, बनाई ले, बनाई ले। न गोरू बा, न भैंस बा, अब का होए छोटका? काथे का के पड़वा लतमरुआ गइयो मिले न तब रख ले। अब उहइ करे के परे, अब घरे घरे सब गोरू रखिहैं, चाहे भैंस रखें, चाहे गाय रखें। कम से कम से ई बहाने गोरू क त कदर होता है। उन्हनौ के डिमांड बढ़ गवा बा। हम तो कहत हई, अरे मोदी चाचा जल्दी से मुआना के जियावता हो, मुआना के जियावता। आदत लगाए के कहे बोलाई तू लिहला। मोदी चाचा एक मुआना के कैसे दूर करे? सोआवा जिन, इनका खड़ा करे। हाँ, बहिनी, मरे के बाद ना कड़ा होइ गया है, कैसे खड़ा करी? अरे, इतना कड़ा ना होइ गया है। आराम से बहिनी, चोट न लागई। हाँ। मुआना रे मुआना, तोरे सकलिया नाही देखी जाता बाटई मुआना। ए बहिनी, रुइया भर द नकिया में इनके। हाँ, हमार नकिया कहाँ बा? अच्छा, हे आ बा। हाँ बहिनी, लऊ हम नाई दे, हूँ नकिया में नाई दे। हाँ, मरे के बाद नाकी में रुई भरात ना। हाँ। मुआना के खातिर हम अगरबत्ती लगाए, गोइठी सुलगाए रे बहिनिया। जा जब त मरिन गए न का कान तो चला गए। हाँ। कैसे हम अपने से दूर करी रे मुआना। अच्छा बहिनी, हम चलत हई, हमरे घरे बहुत काम बा। अरे बहिनी, मुआना के कैसे हम अंतिम संस्कार करी रे बहिनी। अरे मुआना रे मुआना, तोरे खातिर सब सहिलत रहे मुआना। ऐसे उठाई? ले चला भाई सिलेंडरवा। हे दीदी, बड़ा कड़ा बाटे। पागल होई जाबै। चला गया चांद कहाँ से माँ को छोड़ के, ढूंढ रही है तारे सितारे, दिल गया तोड़ के। जिन रोवा छोटका, जिन रोवा छोटका, तू सब सही कहिन, बड़का सही कहि गइन है, न सस्ता मिलही, महंगा मिलही, लेकिन अइही जरूर। अब हम इनकर हिस्सा गुल्लक में पैसा डालत, अब जैसे ही अइहें, 2 लाख कहिए, तब उठाई लियाई अपने घरा। ठीक बा, चला। के धोखा दे दिहले रे मुआना। सासू के सामने बहुत गैसिया के रहे गुमान रे मुआना, अरे तोड़ दियले पूरा आज गुमान रे गैसवा। छोड़ दो। ए बच्ची, यहाँ आओ तो भैया। का है? अरे हमार सिलेंडर खतम होइ गया, रच के गड्ढा खन देता, गाड़ दे। रोज तोके धोत पोछत रहे रे सिलेंडरवा, कैसे तोके मटिया में गाड़ी रे सिलेंडरवा। जिन रोवा छोटका, हमरे तोहरे संगे नाई भवा बा, जेकरे सबके संगे भवा बा, पूरा गांव, जिला, सब संगे भवा बा। हमरे घर के गैसिया खतम होत रहे, ई पे बनावत रहे रोटिया दीदी। अरे मोर सिलेंडरवा। विदाई कैसे करी, जुदाई कैसे करी, दिल में बस गइल बाड़ा तू, सहन कैसे करी। तो अब तो भाई, हाय रे सिलेंडरवा, तोके दूर नहीं कई पावत बटी सिलेंडरवा। ए बच्ची, तोप दा। जैसे आए महंगा सस्ता तोर दाम रे सिलेंडरवा, निकल लई जाबै तोके खन के सिलेंडरवा।